भला ई पंखवा में का होई गा है, चलतो नाई है, कुछ देखातो नाई है कि बिगड़ा उगड़ा हुए। ए जीजी, संभार के करे हो, एक जनी किहाँ ना सुने हैं ना पंखा बनावत रहीन, करंट मार दिए रहा। एक नाते बता दी थे जीजी कि पंखवा थाम के छुयो, ताकि तुहुक ना पटक दिए। हाँ ललकी, जानी थे हम, हमहू पता है कि लाइट वाला चीज हुए तो करंट मारी। अरे हमारी मैया, अरे ललकी बचाओ, करंटवा पटक दीस रे दादा, बुलाओ या कौनो के उठावे रे बपई रे बपई, मरी गएन रे दादा। अरे जीजी, ई का भा दादा? ई का होई गा रे हमार जीजी, का होई गा दादा? अरे ए दखिनहिया, जल्दी आओ रे, जीजी का पटक दीस करंटवा, जल्दी आओ। ए दखिनहिया, आओ रे। अरे बाप रे बाप, का होई गा ललका जीजी, बड़की जीजी का का होई गा? अरे ऐसे काहे लोटी पड़ी हिन दादा? का होई गा बाप? अतना तेज काहे चिघरी बपई? हम तो जानी कि जीजी चल असिन का। नाही दखिनहिया, नाही दादा। अरे हमार जीजी करंटवा मार दीस जीजी के। अभी सुबह सुबह बोलो, अभी मरी नाही हिन दादा, अभी जिंदा हिन। हे दखिनहिया, जा जल्दी से दुधवा गिलसवा लइया, पिया बड़की जीजी के, होशिया मा आवे वन। अरे हमार दादा, हमरे बड़की जीजी का होई गए रे बा? हे जीजी, का होई गए? उठो हमार जीजी, का होई गए तुहाँ? काहे नहीं बोलत हू जीजी? ऐसे काहे चुप चुप सोई हू दादा? उठो, हे हमार जीजी, बोल दियो। का बोली ददई? अरे मोरी मैया, करे हुए पंखवा छुएन, तैसे हमें करंटवा पटकिस रे बपई। अरे दादा, कमरिया उमरिया टूट गए दादा। ई में झटका, ई में झटका मारिस कि हम का बताई रे ललकी दखिनहिया। अब का करी रे दादा, दहिया भर झनझनात है, सनसनात है रे दादा। लागत है 1000 वोल्टेजवा रहा कि 24,000वा रहा, ऐसन मेर पटकिस, हम तो जानेन कि अब चल बसावे, नाई बचावे रे बाप। अरे मोरी मैया। अरे हमार जीजी, तू चिंता ना करो। हे दखिनहा, जा तू जीजी खंती गिलास में दूध ले आओ तो, तब बताई। और जीजी पियाए के चलो उठाओ दादा, एक तो घरे मर्दी मर्दा है नाई, अब बड़कनो भैया जान पइहैं, तो या कोई इज्जत रखिहैं नाई बा। अरे मोरी मैया, बड़कनो भैया से जवाबवा देवा जाई, जीजी के हमरे कुछ होई जाई तो का कहीब। अरे लड़की, चिंता ना कर, हमें कुछ नाई होई। अरे मोरी मैया, हमरे कुछ नाई होई। जा दुधवा एक गिलासवा में हरदी डाल के लई आओ जल्दी से, दहिया में तनी जंगरावे। हाँ जीजी, जाइत हन, लेकिन हे ललका दीदी, जीजी ध्यान दियो ना। हे ललकी, कौनो गई रे दुधवा लावे कि नाही? आखिर कहाँ रही गई, इतना देर होई गए। गई ही जीजी, तू चिंता ना करो, तनको भर चिंता ना करो, तहार ललकी तोहरे लगही ही जीजी। अरे जीजी, कौनो चिंता फिकर ना करो, लावत ही दुधवा। हे दखिनहिया, जल्दी लाओ रे जीजी खंती दुधवा, जल्दी लाओ। हे ले दखिनहिया, दखिनहिया रे, जल्दी लाओ जीजी खंती दुधवा। आई थन जीजी, अरे तनी गरमाई ली जीजी खंती दुधवा, तब्बे तो ठीक रही। हरदिया डार के दिया, आई गए, बस 2 मिनट में आई गए। हलियो ललका जीजी, लियो दुधवा लइयान जीजी, उठाओ जीजी पियाओ। अरे दखिनहा, दुधवा ही में जवाब धई दे बहिनी, पकड़ के उठाओ जीजी के दहिया बहुत भारी है, उठाई ना मिली। जानते हो कि खाए खाए हाथी यस देह बनाए दिए, तो अकेल उठाए मिली भला। धरो दुधवा वही, आ चलो हाथिया के उठाई लेवा जाए। सही कहा तू ललका जीजी, हाथी नन्नवा कहाँ जाने कतना खात ही, अकेल तो नाई बस की बात है। अब लाव धरी थन दुधवा, आ चलो हाथी नन्नवा के उठावा जाए। हाथी नन्नवा गई नाई, बच गई। अरे बापई हो, तोहरे काव करत हो? अरे जा बतुआ, टाइमिया ना पास करो, जल्दी हम्मे उठाओ, दुधवा दियो दादा, जंगरा आवे हमरे दहिया में। हाँ, हाँ, जीजी, उठाई थन, उठाई थन, टेंशन ना ले, उठाई थन। हे जीजी, हले पी लियो दादा, जंगरा आए जा बाप, जल्दी से पी लियो, तनी जंगरा आए जा, होश में होई जा बपई। हाँ, हाँ, बहिनी, पीथन, पीथन। हे दीदी, अब ठीक ही हो? हाँ? अब ठीक ठाक देखात ही तो लागत है। हाँ बहिनी, हे ललका दखिनहा, बहुत बढ़िया करी बहिनी, दुधवा पियाई दिहू। अब तनी मनी जंगरा भय आवत है। अरे बहिनी, ई मेर पटकीस तो हम कबो जिंदगी में नाई सोचे रहेन कि हम्मे करेंटवा मारी रे दादा। तोहरे सब बड़ा समय पे रहियो कि बचाए लिहियो, नहीं तो आज तोहार जिज्जी चल बसतीन बहिनी, चल बसतीन। तब जीजी जब ठीक ठाक हो तो हमरे चली थन घरे, ठीक है? हमरे एक जनी गन है कहूँ काम है, अब्बे अइहैं तो बहुत बात सुने मिली, समय से घरे चली जाई, नहीं तो बुअल खाए कौन फायदा। हाँ हाँ जिज्जी, हमहूँ अपने लड़कवन के छोड़ के आहन, तू तो ललका जिज्जी चिल्लाइन तो भागत चली आइन, वैसे बिना चप्पलवा के। आ जाए दो ना जिज्जी, लड़कवे रुआवत होइहैं। हाँ हाँ बहिनी, जाओ अपने घरे दुआरे, हम ठीक ठाक हन, हमार चिंता ना करो, जाओ तोहरे लोग अपने घरे दुआरे, ठीक है? आओ समय से चली जाओ, नहीं बहिनी, तोहार लड़का रोवत होइहैं, उनके मरद अब आई बोली, ऐसे अच्छा घरे चली जाओ बहिनी, ठीक? हमार टेंशन ना लियो, हम ठीक ठाक हन। भैया बाबू लोग, आज तो जिज्जी बहुत करंट मार दी दादा, वहाँ जाए से बच गई। लेकिन हाँ दोस्तों, लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना मत भूलिएगा और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।